निरहुआ सारे, ए निरहुआ, ए छबिलाल क नानी, कहाँ मरि गयो? गरा गरा निकराओ सार लोग, बहरवा निकराओ। का होइगा बप्पा, बहुत जोर जोर चिल्लाते हो, कुछ मामला होइगा है का? का रे सारे कमकर भूजा छोर, चिरकुट सारे लत्ता फटहा, तैं सारे रात में भैंसा बेच के सोवत ही, हमार खटियावा समेत के टेकवा के लइके गए होलिकवा में धया रहा सारे। बताओ मने तैं का करे घर में हाटी सारे? अपने तैं मने घर के बूढ़े बुजुर्ग के तैं रखवारी नाहीं कर सकती, तो तोरे घर का रहे का मतलब बनत है सार नहीं के? मने बताओ, कौनो सार अपराधी लइ गए, हम्मे खटियवा समेत टेकवा के होलिकवा में धयाई, सब बिनावा जानी पायन। ये चुरकाहे न गए होते तो हम वहीं तक वहीं सोआ रहित। ससुर नहीं के तोरे जिंदगी के लानत है। ऐसे नीक तो हमार निर्बंस रात के आगे पीछे रहबे न करे ससुर नहीं के गदहा। गजब जबरदस्ती बतवात बाटे तू बप्पा। हाँ, बताओ, तू वही खटियवा पे ओल्ला रहे, चार मनई तुहे टेकवा के लइके चला गए, तू खुदे नाहीं जान पाओ, पता नाहीं कौनी में सोआ रहे हो, तो हमरे सब घर के अंदरवा से कैसे जान जाब बप्पा? हाँ, बताओ रमहन, मने हमार बतिया तनिको भर गलत बाय? जब तोहरे न होश चेत नाहीं रहा तो तू हमें सबके गलती काहे निकालत बाय? उ तो कहा होलिकवा में धइ दे रहे, कहूँ ताले अगर हम बहा देते तब यह दुनिया तुम्हें लाद के लावे पर। हे छबिलाल के नानी, फालतू बतकही न कियो ना, यह छड़ी अब टूट जाई तोरे पीठी पर यहाँ। हैं? तोहरे सबका हमार रखवारी करे चाही कि नाहीं करे चाही? बताओ हमें, आए हो तू हमसे जबान लड़ाओ, जबान भर न लड़ाओ, नाहीं तो राखी लगा खींच के जबनिया हथवा में धइ देब तोरे हम। जानी, इतनी बड़ी तू नाहीं होई के बाटू, बाड़ा सूती तू हमसे जबान लड़इबो। चुप्पे रही, ठाड़ रही, जहाँ ठाड़ रही। नहीं बप्पा, बतिया तो खैर सही कहत बाटी ये झिनकू क माई। तू वही खटियवा पर रह के तुहे तनिका भर जब नाई भनक लाग पाए, तो हमरे सब अंगनवा में से कैसे जान जाइत बप्पा? आय, बताओ, जैसे अब की तो तोहार खटियवा बांधे रही अपने गोड़वा महिया हम, कि तुहे लइ जाए तब साथे साथे हमहू घर्राए उठी। अब तो कौनो रास्ता हमें नाई देख पड़त बा बप्पा। तैं सारे हमरे घर से भाग जा, भाग जा हमरे घर से, तोहार कौनो जरूरत नाहीं है सारे। हम तोका सबेर हुए दे, काल सबेर हुए दे, तोका हम अपने सब जायदाद से बेदखल कर देब सारे। एक ढेला तोका देब नाहीं, जाब हनुमान गढ़ी पर कुल बैनामा लिखियाई, लेकिन तोका सारे एको पैसा न देब हम। हे बप्पा, यह सब बहुत ज्यादा धमकी तू देत हो, और तिसरिया यह बात तू कहत हो। यह काम करो ना हुए तो जाओ तू लिखिन आओ सारे के यहाँ, रोज रोज के खरस्ता कोराई जाए। ये जायदाद सारे के यहाँ गए चूल्ही भार नहीं है, रोज रोज का ताना तू देत हो, हद भय नहीं के। अबे महन हमें सबका कौनो गलती ना है तो बिना मतलब का का लपेटे हो हमें सबका कहो। का हो निरहू भैया, का होइगा, कुछ मामला बा है? का सबेरवा सबेरवा बाजे बहाई दिए थे बाबा से? बाबा बुजुर्ग मनई है, इनसे ना लपियाओ ज्यादा तबई ठीक है निरहू भैया, जानब नाई। मने देखा था पंडित जी, यही जौन है रात में पता नहीं कौनी में सोवा रहे, सोवा रहे कि नशा में रहे, काव रहे, हम नहीं जानी थे। यानी कि खटिया कौनो टेकवा के लेके गए, अब ये नहीं जौन है वही होलिका जौन कुरियाई बा चौराहा पर वहीं धरा रहा। समझो, भिन्नही आए हैं उठ के तो हमरे ऊपर देखावत है कि तुहें रखावे रहा। अरे बूढ़ बुजुर्ग मनई घर रखावत है कि बूढ़ बुजुर्ग मनई के रखवारी करे के पड़ता घर वालन का? यह में नाई हुआ। देखा तो पंडित जी समझाओ तुही कौनो मेरा नहीं। ए पंडित, आपन इज्जत जब चाहे तो खीस न निपोर जाओ हियाँ, जानो ना, जब बस धोक धाई जब तो हम। नाहीं, नाहीं बाबा, हँसित नाहीं, बतिया है मेरा, जैसे होलिका, होलिका मा सब टूट फाट सामान पुरान धुरान घर का धरत है। अब पार्टी, अब उसियार फुसियार यह सब धरत रहा। ई नाहीं कहियो सुनेन कि केहू मनई का टेकवा के ले जाए होलिका में धर दिए। वैसे एक बात और है बाबा, होलिका में जवन चीज एक दाईं धर दीन जात है, तवन वापस नाहीं लावा जात बाबा। अरे त पंडित जी, बाबा कौनो आज के हुआ, यऊ त पुराने धुरान बाटे। यह है कि टूट फाट नाई है, लेकिन अब ई बतिया हमहू सुने रहन, केहू कहत रहा, गाँव में के नीके मनई कहत रहा कि अब होलिका में जवन चीज एक दाईं पड़ जाए, तवने कहिया वापस घरे नाई लेके आवे के चाही। लेकिन अब यह तो खैर जियत जागत मनई बाटे, या का करते हुआ बैठ के मने होलिकवा जरे का गोरते, अब यहू में न खिंचाई करब पंडित जी तू। हे गजोधर पांड़े और मुन्ना पंडित, यहीं से चला जाओ ससुर लोग, नाहीं तो अब यक्का करनी बाकी न लगाई, सात पुस्त तक उल्टा तुहन दोनों जने का। तू ससुर लोग जाओ, कूद परो होलिका में बर जाओ। हमार अबहीं मने उमिरिये का बाय, कुल अबहीं 70-75 साल के जिंदगी हम जिए बाटेन। अबहीं हम बहुत जने तोरे सस का अयोध्या पहुँचा देब, ओकरे बाद तब मरब जानो। अरे रहा जो गजोधर भैया, पंडित जी रहा जो ना, ना रिसवाओ ना, तब एक तो वैसे कारण के है बाटे 2 घंटा से, अब ये रिसिया उसिया जइहें कहूँ तब 2-4 रोज हमरे सबके खाना दाना कुल ले ले हैं जानो। ना ना छेड़ो अब गाँव का, खैर जे किहिस ते बहुत घटिया काम ही किहिस है, यह में नाई चौक करे के चाही, सबके महतारी बाप होत हैं घर में बूढ़ बुजुर्ग, लेकिन अब का कीन जाए जब नाई देखिस के तब का कह जाइए। नाई, नाई, यही में बात नाई है। मोटका जाव देख के आओ, होलिका में खटिया परी बाय, बिस्तरा परा बाय, और केहू के अंगौछा छूट गए है वहीं। वही अंगौछा से पकड़ जाई जे हम लइके गए, ओका थाह लगाओ 24 घंटा के अंदर, और हम नाव जद FIR करब, छोड़ब नाई बिल्कुल।